अरे चुलबुलवा के माई, सुनती है रे? ए चुलबुल के माई। हाँ बोला, का है? रे मोटका, सुनती अहा कि मोबाइलिया में वहीं घुसरी अहा? अरे बहिन, नाहीं है तोरी खान, सुनत हई, का बा बोला? अरे यह मुड़वा बड़ा घूमत बा रे, बड़ी तेज गर्मी लागत बा, जाती है एक ठे ठंडा तेल ले आवती नवरतन, और लाग मुड़वा मीज देती हमार यही थोरिक। ठंडा ना, अबे तो अंडा तेल लगा तोहार मूड़ मीज दिए, बतावत हा। अबहीं खाना पीना बनाए के, बर्तन भावा माज के तो जाए छुट्टी पाए है, बैठ के कुछ आराम करत है तो इनका चली मूड़ मीज दी, गोड़ मीज दी। गोड़ हाथ मीजे टाइम नाहीं ना हमरे लगे, जाना। जा तोरी मेहरारू क, अरे की गर्मी तुहका बीछी छेदे मोटका। अरे सढ़वाइन, ए सढ़वाइन, सुनती हो? हाँ जीजा, का बा? अरे सढ़वाइन, हम कहत हई, ए ठंडा तेल ले तू यही हमरे मुड़वा मीज देती हो, बहुत तेज चक्कर आवत बा, घूमत बा मुड़वा गर्मी के मारा। नहीं रे बहिनी, तेल फेल मूड़ उड़ मीजे ना, ते अपन काम कर जौन करत है। नौकरानी समझ ले आए हमरे सबका। गोड़ मीज दिया, मूड़ मीज दिया, पानी ले आवा, दाना ले आवा। और जैसे इनके हाथ गोड़ नहीं ना, अपना ना मीज लेते। हमरे सब कुछ काम करते हैं, वैसे खाली नहीं बैठी है, जाना। हाँ, मोटकऊ देखत है कौन काम करती है दुइनो जनी। 4 घंटा से वहाँ मोबाइल लइके बैठी है, फेंटत है मोबाइल। हम मनसेधू परेशान बा, ओके मुड़ो नहीं मीज सकती। मोटका, यह सब संस्कार देहे हैं तार महतारी बाप? या लखा हमें ज्यादा कानून न बतावा। पहिले के जमाना चला गा, हम नए जमाना के मेहरारू होई। अब का जमाना बदल गया बा। पहिले मेहरारुए मनसेधू गोड़ मीजत रही ना, मनसेधू मेहरारू गोड़ मीजत है जाने, तब जाए के मेवा पावत है, पुण्य मिलत है। छा मोटका, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया गुण ढंग सीखे। का बताई भाई, देखत हा कौने तरीका के बात करती बाई मोटकी। ए भैया, एकै महतरिया जैसे बा, वैसे ई मोटकियो का अपने पाठ पढ़ाई पठाई देहे बा कि जाए बनवारी के जिंदगी तबाह कई के रखे। अरे गाड़िया रोको ड्राइवर बाबू, आई गवा हमरे मिट्टी घरवा ना। गाड़िया रोको ड्राइवर बाबू, आई गा दमाद जी के घरवा ना। हाँ, हाँ, बूढ़ा, बस आइगा, आइगा। चला, आइगा तोहरे बिटिया घर, आवा, उतर, आव जा। अरे बूढ़ा साले, आगे देख के चला, हमरे जीजे का चढ़ाई दिया तहा। अरे नाही हो दरोगा साहब, ब्रेकिया मारे है राजू, चढ़े थोड़ा। अरे दीदी हो, देखती है तो अम्मा आई गई ना अपन। ए भौजी आया है, भैया आया है। या भगवानी, हमरे ससुररिया कुल बुढ़िया, ई सरहजिया, सढ़ुआ, से ना सारे कहाँ से फाटी परे हियाँ। आवा बनवारी बेटवा, ला केरावा हमार दिया, तोरे रिश्तेदारन का हियाँ पहुँचाई देन तोरे घरे सही सलामत, बस हमार काम खतम। अरे सारे बुढ़ऊ, इनके सबका तू कहाँ से पकड़ के लेके चला आया? अरे भैया, हम पकड़ के थोरो लावत हई, तो हम गा रहन वही चौराहा पे कोटेदार के राशन पहुँचावे ठेलवा से, तो वहीं इनके सब खड़ा रहे। अब हरी साहब के हमार ठेलवो खाली रहा, तो हम कहेन, "चला हो समधिन, तुमका पहुँचाई देत हई।" हाँ, वैसे अब किराया भाड़ा कई के जाबा, तब 20-20, 25-25 रुपया ले एक मनई के, और लई चला, हम 50 रुपया में पहुँचाई दियब। हाँ जीजा, बस 50 रुपया में काम होई गला। दे दे किरवा इनका बुढ़ऊ के 50 रुपया हो जाए। अरे साढ़ू कैसी की तैसी, सारे दरोगा है, इतना रुपया सारे घूस कमात है लइके, ऊपर से सरकारी तनख्वाह, सारे किराया भाड़ा देख पैसा नहीं, सारे ठेला बैठ के आया है कुल घरे, एक पैसा सारे शर्म नहीं लाग तुमका? ए जीजा, हमा कवन शरम? मैं शरम वरम हम नाय करीब, जेकरे लागे शरम ओके फूटे करम। सारे उ तो पता ही चलता बा, शरम नहीं ना सारे, एको पैसा के बेशरम मनई। सारे आँखियाँ डेरा डारे पहुँच गया कुल घरे। अरे अम्मा, चली आवा उतर के ठेलवा पर से, बाकी तू उतर आवा। हाँ, हाँ, चल, चल रे, पता ही हो करके चली। हाँ, हाँ, चल अम्मा, उतरा जाए। ये देख इनका, हमरे सरहज का। हाँ, चश्मा लगाए बड़की हीरोइन बनी है। हो देखा था मेकअपवा केतना पोत के आए हैं। ये भगवान हो, देखा बूढ़ऊ का। बूढ़ऊ में एकदम पाउडर वाउडर पोत के निकरी है तैयार होई के। ए बूढ़ा माने परे तो हूँ। अटकिस कम ना आया है। अरे अम्मा, आवत ही रहे तो एकदम फोन तो कइ दे होतू। अरे बहिनी, फोन टवन छोड़, हम कहन कि चली अपने बिटियावा का आज सरप्राइज दिए, अपने दामाद जी का तगड़ा वाला सरप्राइज दिए पंचमी पे। हमारे कहन चल बेटवा, वैसे पंचमी के त्योहारियो दे आवा जाए, हम वहीं पंचमी मनावा जाए, 2-4 दिन रहा जाए। तो हम बेटवा आवत रहन तो ये पतोहिया रिसियाइ के कहिस कि हम का करब हियाँ अकेले, हाँ चला हमहूँ चलत हई। हम कहन चल पतोहिया तहूँ चल, अच्छा हाँ कौन दिक्कत बा, दमाद जी के घरे खाए पिए कमी थोड़ा बा, भगाई थोड़ा दइहें भला। हाँ बूढ़ा सही कहती है, फलाने क हियाँ ऐसे रखा बा ना, रुपया तैहा तैहा। आवा कुली घरे, ससुरारी भे गउँवा वाले के बलाए लाग रहा, खाते नहीं कुली। बाबा जी के भंडारा खुला बा हमरे घरा। अरे बढ़िया किहू अम्मा, बढ़िया किहू, चली आई जानू। हाँ, हाँ, अम्मा मजा आइ जाए, अबकी पंचमी जान लिए बहुत बढ़िया से मनावा जाए। अरे ललकी बहिनी, कुछ गोझिया वोझिया बनाए है कि ना भाई? हाँ, हाँ, अम्मा गोझिया वोझिया बनाए के रखे है, पेवर खोवा का है। चला आज खाओ बिहान फिर से खोआ मंगवाई लिए, बनाई दिए बिहान ताजी और खा जाए अब। अरे भौजी तू का गठरी लेहे मार खड़ी है, चश्मा लगाए भाव मारे। अरे ननद, हम मजाक करत, तहार आदत ना छूटी वहीं तक। बे मजाक हियाँ तुहका सूझती बा, मजाक त हमरे जिंदगी के बनि गया बा। हाँ भौजी आवा, चला, चला अम्मा, चला घर में चला जाना, ये बहरवा खड़े रह के का करबा? चला पानी वानी दी गोझिया ओझिया, हाँ, पानी पिया। हाँ, हाँ, चल बहिनी, चल। आ चुलबुला बप्पा, एक काम करा, हिला के चला जाए बाजारे, बाजारे से आजे जाए संझा खोआ ले आवा जाना। बिहान पंचमी के दिन और गोझिया बनावे परे अब। हाँ, हाँ, बहिनी, अरे खाली खोआ ही ना मंगा जाने से, पंचमी का और कुछ आइटम बनाओ भी, सब्जी उब्जी, पनीर वनीर, पूड़ी उड़ी की नाहीं, हाँ, कुल आइटम बनाई ले, मंगाई ले बाजारे से दमाद जी से। हाँ, दमाद जी, हाँ, तोहरे घरे आए हैं, अब रहब 10-15 दिन जाने, तो बढ़िया सेवा पाती करे हमार। हाँ, जतने हमार सेवा करबा गवैया, उतने मेवा पाउबा जिंदगी में। मेवा त पता ना, भट्ठा त बैठ जाए जरूर हमार। अरे, का सोचे विचारे लागे दमाद जी? हाँ, हाँ, कुछ ना रे, कुछ ना सोचत हई हम। चला, चला, अम्मा, चला, अब सामान वामान हम लिस्ट बना के दे दिए, ले चुलबुला बप्पा। तो पहले तो सब पानी वानी पिए जा, जाना। छेदी काका, ए छेदी काका। हाँ, हाँ, के हो? ए जा छेदी काका, ठेलावा लइके हियाँ का करत हा तू भला? उहाँ कोटेदार हम कब से अगुअरत हई कि कब आवैं छेदी काका, कब आवैं, दूसरा चक्कर लइ जाए पहुँचावैं। अबहीं दुइ चक्कर राशन लइ जाए के पहुँचावे के बा। अरे रुक बे, रुक, रुक, थोड़ी देखत है, बनवारी बूढ़ा आया है। रह जा बे, कुछ मिठाई उठाई लाए हैं गठरिया में बाँध के, वही मिठाइया खाई लिया जाए, फिर चलत है। अरे बूढ़ा, ई गठरिया में इतनी मिठाई उठाई कुछ लाए हो तो लावा दिया, हमरे सबका कुछ खवाई दिया। गठरी तो बड़ी जोरदार देखाती बा, कौन कौन मिठाई लाए हो बूढ़ा अपने बिटिया के ताईं? अपने दमाद की ताईं तो स्पेशल मिठाई लेके आए हो बुआ। लावा एक आध पीस हमरे सबका खवाई दिया, कल्याण होइ जाए बूढ़ पुरनिया मनई का। जा तोरी, हाँ, हाँ, कैसी तैसी सारे मानक परे बुढ़ऊ, एक नंबर का, हाँ, हाँ, हाँ। लावा बूढ़ा जवन इन मिठाई लाए हुआ, खवाई दिया, जाई हम हो अपने काम में। अरे कवन मिठाई लाए है हो बुढ़ऊ, वही बतासा वतासा लाए है बस, और का। का बतासा? जा बूढ़ा अपने दामाद की चाहे हलाई बतासा क मिठाई लइके आया है। अरे अब बनवारी पाड़े की आई इज्जत रह गई बा। अरे बुढ़ऊ का करी अब, मिठाई दुकानी गएन पूछे लागेन भाव त जवन जवन भाव 300 रुपया 500 रुपया किलो बतावत रहे बतावा। हम कहन कि मिठाई मिठाई तो होत है, चाहे जौन मिठाई लिए मीठे तो रहत है, एक मार हम कहन ला बतासा ले ली 20 रुपया किलो वाला। अरे लावा बूढ़ा बतासा लाया हा, वह बहुत बा, लावा का दुइ ठी दिया हमरे सबका, जाई हमरे सब अपने काम से। दे दे बहिनी गठरिया मा से मिठाइया निकाल के एक एक बतासा ना ओका बुढ़ऊ का है सुखे का। हाँ, हाँ, चला अम्मा, चला घर में तोहरे सब, हाँ। आवत वैसे घामे घामे, चला, घर में चला, अब हम दे दे मिठाई उठाई। अरे भैया, ये देख लिया, 20 रुपया के बतासा के मिठाई लाए बा बुढ़िया हमारी ताईं। अब भैया 20 दिन रहे, चला 20,000 के खर्चा करवाई दे।